ये मुनमुन, ये मेहरारू हुए कि मनई हुए? हमहू को नहीं मालूम है यार कल्लू, मनई हुए कि मेहरारू हुए। अरे वैसे चिनकुनो पूछ, चिनकुनो ओकरे पसवे में है। अरे हे चिनकुन, ये मनई हुए कि मेहरारू हुए? हमहू को नहीं मालूम है यार कल्लू, मनई हुए कि मेहरारू हुए। पूछते अच्छा। मुनमुन, चिनकुनो नहीं जानत है। ए सुंदरी, ते पहचानत है मनई हुए मेहरारू हुए? अरे चिनकुन, हमें तो लागत है धकर कुआस हुए। अरे मम्मी बतावत ना रही कि बाहरे ना निकलो, अलग अलग भेष में आवत हीं, और ऐसे फुसलाए फुसलाए पकड़ के लेके चला जाते हीं। हमें तो डर लागत है बाऊ। भग रे बउरहिया, हमन का धकर कुआस पकड़ पाई? हाँ? ए कल्लू, ते पूछ रे, वही से पूछ, एहू नहीं जानत ही। ई काती धकर कुआस हुए, इतना डरपोकनी ही, देखो। अरे मारे ना लागे यार। तोरे कुल एकदम डरपोकना है, हमें ही पूछे पड़ी लागत है। अच्छा हे मनई, तू आदमी हो के मेहरारू हो? अरे लड़के, मैं टीचर हूँ, टीचर। मैं सबको पढ़ाती हूँ, लड़कों को, छोटे छोटे लड़कों को। अरे मुनमुन देखियो, कहत ही छोटे छोटे सिर्फ लड़कन के पढ़ाइत हन। हम्मे लागत धकर कसवे हुए बाऊ, चलो भाग चलो, नहीं तो पकड़ ली तब चला जाबो एक से एक जने। हे कलुआ, देख रहा तू, बहिनी एकदम डरपोकनी। ई जानत ना, ई केतना अपने कुल आम, जोन्हरी, गुदरी और अमरूद, अमरूद केतना चोरावा के, जो चोर नहीं हमन के पकड़ पाई, तो धकर कुआस पकड़ पाई? अरे मुनमुन, देखत है एकर टंगिया, देखत है केतना बड़ा है, हमन से बड़ा हुई, हमरे तो ओकर करिहइयो भर नहीं आवा जाई। हमें लागत है हमरे आर पार हो जावा जाई ओकरे टंगी के बिचवा में की। हाँ, हाँ, सही कहत है, जन नाप के देख, देख आर पार होई पावत है। अरे मुनमुन, नापे जावे को टंगी बिचवा में दबाए ना दे। अरे कल्लू, देखो नापे ना चला जायो, ना तो वही टंगी के बिचवा में दे के दबाई ली और तार लिदिया पदिया कुल निकल ही जाई। और हमरे जब तक जाब हो, गुहार लगाई जब तक कि भाग ली। हाँ, सही कहत है चिनकुनवा। अरे नापे जब दे के दबाई दी, सही बतावत है, हम नाई जाबे बाऊ। अरे लड़के, क्या आपस में बात कर रहे हो? हमसे पढ़ोगे ट्यूशन? अगर पढ़ना होगा तो बताना, मैं तुम्हारे ही पास वाले गांव में रहती हूँ। अरे मुनमुन, एकर मुँहा देखत है जैसे बतख के चोंच लागत है। कल्लू, एकर मुँहे नाई, एकर ऊपरा से निचवा तक हथवा, गोड़वा, नकिया, मुँहा, सब कुछ कुल अजीबे है। अच्छा मैडम जी, काव खात ही तू? लौकी वौकी खात ही ज्यादा? इतनी बड़ी बड़ी कैसे तार गटैया देखत ही, इतनी बड़ी है, हिमालय पर्वतवा छुई ली। अरे नहीं बच्चे, मैं भी तुम्हारे जैसा खाना ही खाती हूँ। अब क्या करूँ जब इतनी बड़ी हो गई तब। अच्छा मैडम जी, धकर कोस नाई हो? अरे कलुआ, देख अपने बहिनिया के, एकदम बउरही ही एकदम ही। एकर दिमगवा कहाँ चला गया आज, अपने अम्मा गदन बनत ही हो। देख, अगर वो धकर कोसे रही तो बताई कि हम धकर कोस होई, हाँ? अरे नहीं लड़के, मैं धकर कोस नहीं हूँ। मेरे हाथ में देखो किताब है, मैं तुम्हारे पास वाले पीछे गांव में रहती हूँ। अरे नहीं मैडम जी, नहीं, नहीं, ये बउरही, एकदम बउरही। अच्छा मैडम जी, पैसवा कितना लेती पैसवा? अरे लड़के, अभी मैं पैसा नहीं लूँगी, अभी फ्री में पढ़ाऊँगी कुछ दिन। आओ चलो, मैं तुम्हें अपना स्कूल दिखाती हूँ, कहाँ पढ़ाती हूँ मैं, आओ चलो। अरे मुनमुन, देखियो, बोला के लेके जाते ही फुसलाए फुसलाए। अरे बाऊ, हम जाई थन बाऊ। हाँ जा, जा, भाग जाते, जा, भाग जा। हाँ लड़के, मैं जा रही हूँ ना, अगर पढ़ना होगा तो बताना मुझे। हाँ जा मैडम जी, जाओ, जाओ, तुमसे के पढ़ी, जाओ। अरे मुनमुन, मैडम जी चली गई तो अबहीं कहाँ गटैया उठा के देखत हो? अरे का बताई चिनकुन, अरे गटैया उठा के देखत देखत यार मुड़िया हमार में टेढ़ हो गया, चमक के लागत है। अच्छा का कहत है, मैडम जी से पढ़बो? बिहान चला जाए पढ़ाए? भागो, इनसे के पढ़ी? ये देखे डर लागत है, तुम पढ़ पाइबो? डर के मारे एक अक्षरवा ना याद होई। हाँ सही कहत है, देखे डर लागत तो के पढ़े जाई? अब चलो घरे चलो, चलो, अभी हमें गेड़ा बाले के रहा यार, हमारे पप्पा बुलाए रही, चल। हाँ चली यार, चली घरे, इतने में गटैया पाँच सौ धुआई ली, हमार तो गटैया मला टेढ़े होई गया हमार। हाँ चल घरा चल, चल वही तख्तो चल सो, चल हम तोरे सीनों से लतवा धई के हमू को दी, अब्बा देख सही हो जाई।